परते भरे में सोई गई। जरे जा बहिनी फुकनी परे, हमरे तो औंघइये नाहीं लागत बाटे। एक तो जरे जा बहिनी, का जानी केतना मच्छर लागत है, एकदम हम मारत है, नोच ढारत है। जैसे तिनकी भर औंघाइत है, वैसे चुक से काट लेत है। जरे जा बहिनी, औंघइये नाहीं लागत बाटे, ला का तो ठीक गौनइये गाई। हो आज सासू जी से होई गए लड़ाई, हो आज सासू जी से होई गए लड़ाई, ससुर जी ओरहा लइके आवे। सासू हमारी बहुत परपंची। हाँ? सासू जी हमारे बड़ी परपंची, वो तो घरे घरे, वो तो घरे घरे झगड़ा लगावे, ससुर जी ओरहा लइके आवे। हाँ? वो तो घरे घरे झगड़ा लगावे, ससुर जी ओरहा लइके आवे। आज बूढ़ा से होई गए लड़ाई, बुढ़ऊ ओरहा लइके आवे। अरे ये मोरी मैया, ये हमार बूढ़ा का बात खड़ी होइके काल होइ गई दादा, हम नाहीं जान पायन। अरे चली बहिनी, जल्दी जल्दी सोवक नाटक कर ली, ना तो अब बुढ़िया हमार भद्रा उतार ली आज। देखत है बहिनी, अबहिन ये माई हमार गौनई गावत रही और जैसे हमके देखी तैसे सोवे लागे। केतनी नौटंकी बाज तू हयू मोटको, हम जानत हई अबहिन गौनई गावत रहू, हमके देखते तोहरे औंघाई लाग गए। देखत है बहिनी, संझा होए वाला बा, सूरज भगवान पच्छू जाए वाला हईन। और या भतार काटिन अबहिन ले दुपहरिया मनावत हई। मोटकी, ए मोटकी, मोटकी, ए मोटकी, ए मोटकी, उठ जो रे, उठ। बहिनी, खेतम धान कुल लरक जात बाटे हैं, गड़ुक मारे बाल गिर जात बाटे डाँट हैं, और गाँव के कुल मेहरारू आपन आपन धान काटत हैं सहादा, और ये हमरे माई लोग यहाँ सूतत हैं, सूतत। बस चार थरिया खाए ले और दिन भर परी रहें। मोटकी, ए मोटकी, उठ जा मोटकनो, ना तब उठाइब सोटवा। उठत है कि नाय मोटको, कि दी दू तीन सटहा? अरे नहीं अम्मा, उठ गएन, उठ गएन। उठ गऊ न मोटका, तो कल्लम जा हंसिया उठाओ, सहादा काटा और काट के लाओ, कुल पीट के और छत पे झुरवा ढारा धान, और जितना हरियरा निकले कुल काट के खियाई दे गोरुन के। जब खेते में सहादा तैयार होइ गया बाटे तो घास काटे जाए के जरूरत नाई बाटे। वो सहादा काट काट लइके आओ और गोरुने खाए लिहे, कुल धान सिर उठी। कहा बूढ़ा, ई बताओ, का खाली हमही अकेले खाई त भात? हमही अकेले जाई सहादा काटे? ना लड़की कुछु कहा, ना देखनाई कुछु कहा, खाली हमही कहा थी बूढ़ा। अरे मोटको, तू तो पटीदारी मरे जात हऊ, हाँ, पटीदारी मरी जात हऊ। काहे ना मरी जाई बूढ़ा, काहे ना मरी जाई? का खाली हमरे लड़के बच्चे खाथिन, हमरे मन से दुखाथिन? अठैया तो गदहरा इनके दुनू जन के हईन। कान खोल के सुन ले बूढ़ा, ललका देखना धान काटे जइहें त हमहू जाब, ना त हमहू जात है चुपचाप मार के ओलर के सोवे। मोटका, तू पहिले जा हंसिया लइके खेते, मैं अब्बा हम इनहुन के जगा के भेजत हई। भतार काटा, 24 घंटा पटीदारी मरी रहा थी। बुढ़ंचा भतार काटो, खाली हमही फुरमइहे पहिले हैं, हम ना कही उन्हन के फुरमाओ त नाई फुरवाई बुढ़िया भतार काटी। ललकी, ए ललकी! अरे मोरे माई रे, अरे का भय अम्मा? का हुआ के नानी? अबहिन तो दुपहरिया परा बाटे, सुतबू कि उठबू? आहि रे मोरी मैया, ई तो फुरे संझा होई गए। अरे अम्मा का बताई, बहुत गहरी नींद में सोई गए, न को दाई अखिए नहीं खुला। अच्छा तो अब उठा, जाके हंसिया ले और धान काट के लेके आवा। देखनाही, अरे या देखनाही, उठबे नाई रे, उठ रे, उठ। अरे 5 बज गया, 5। अरे हमार दिया है एकदम बर गया, इतनी बढ़िया नींद लाग रही, कवन भतार काटी हमें जगाई से रे? हाँ? अरे मोरी मैया, देखत हयू बहिनी, ई नटुली जतने छोटिया ना, उतने खोटिया। अरे अम्मा, तू हुआ? नाही, तब तोहर माई आए हई। दुपहरिया से जवन सब जनी सोए सोए परी हऊ, हंसिया उठावा और जाके सहादा काट के लेके आवा। जल्दी जल्दी धान पीट काट के छुट्टी लिया, नाहीं तो बाढ़ा बुढ़िया आ जाई ना, तो जवन धान भय बा उहो नाहीं मिली। ठीक बाटे अम्मा, जात हई। ई का रे मोटकी, त काहे लौट आए रे? अरे अम्मा, कुछ खाई पी ना, उइसे जाए धनवा काट आई। नहीं, जा पहिले धान काट के आओ, संझा के कट्ठे खाई, ठीक बाटे। ए बड़की जीजी, तू चला, अब्बे हमरा सब लइके आए थे कुछ खाए पिए वाला। ठीक बाटे ललकी, ठीक बाटे, हम चलत है, तहन लइके आए। कहो माई, कवन बंजर मना के धरे हुआ, जवन लइके जाबू? तू जा, हमरे सब जात है। माई लोग थोड़ी सी काम नाई करिहैं, बस खाहू खाहू लाग रही। हे बड़की जिज्जी, ऐसे खनवा बनावत हो सुनसान न हमारे जिज्जी, नीक नाई लागत बाटे। अरे कौनो गौनई गावा हमारे जिज्जी, गौनई। सही कहत है, हमहू मजा नाई आवत बाटे पुड़िया छाना में बिना गौनैया गावे। पुड़िया छने करहिया में, करहिया में, बड़ा मजा आवे धनवा खेतवा में। हाँ? पुड़िया छने करहिया में, करहिया में, बड़ा मजा आवे धनवा खेतवा में। अरे ये ललकी देखनाही, आ बन गया बाटे पुड़िया सब्जी हलुआ, आ खा ले गरमे गरम। ठीक है जिज्जी, आवत हई। अरे खा हाली हाली। अरे जा हो हमार बड़की जिज्जी, बड़ा हाली बनाए दिहू हो। हाँ बड़की जिज्जी, इतना जल्दी तो हम नहीं बना पाइत खाना, जवन कि तुमसे ढेर पातर हई। ललका भतार काटो, का तुमसे हम ज्यादा मोट हई? बस तुमसे तनी मनी मोट हई, बस ज्यादा नाहीं, आधा एक अंगुर तुमसे मोट हुअब। हाँ? बड़की जिज्जी मुँह के लागे बहिनी, ये तो अपन ही वाली करत ही। अरे बड़की जिज्जी, तू अपन खनवा परसो, तू खा हमरे सबके सथवा। अरे नाही दे ललकी देखनाही, तोनन खो पहिले, हमार तो बनौते बनौते मन भर के बाटे। तोनन खाई ले, ओकरे बाद जवन कुछ बचा रहे कुल हम खाई ली। हाँ? अरे मोरी बहिनी, इतना कुल्ले पूरी सब्जी हलुआ बना बाटे, आ कुल बड़की जिज्जी अकेले खाई ली है। अरे सोचे रहन कि बचा रहा तो लाए चले गदहड़वे खाई लेतिन। हम्मे तो लागत बा इनके मोटका के मारे एक्को बचबा नाई करी। अरे चुपाई मारे रहा ललका जिज्जी, ना तो बड़की जिज्जी सुन लिहे ना, तब तोहर भद्रा उतार दीहैं। अरे का लखत है तोनन, खाते नाई हाली हाली? हाँ हमारी जिज्जी खात है, खात है। अरे जाने भगवान, बहुत मस्त पूरी सब्जी हलुआ बनाए हो हमारे जिज्जी। अरे राम हो, अरे बाप हो, बड़ा मस्त बाटे। अरे बाप रे बाप, हलुआ बहुत गजब के बना हमार राम, ऐसे लागत घी घी मेवे मेवे डाला। अरे बाप, बहुत गजब बनाए हो जिज्जी हमारे। राम जाने मोर बड़की जिज्जी, इतना नीक खाना हमरे हाथ से कहियो नाई बना बाटे, जितना नीक तू बनाए हो, हमार तो पेट भर के पेट। राम जाने जिज्जी, इहे मना कहत बा कि थरियवे खाए ली गबर गबर। हाँ? अरे बहिनी, थरियो ओरियवा ना खा, हले अउ ले ले, हम थोड़े खाब तब चली, लेकिन तोहरे सब खाए ला भर पेट। बकवास ना कर, देखनाही जल्दी जल्दी खाओ, बहिन देखत है पूरा बिगहवे काटक बाटे। वाह बड़की जिज्जी वाह, एकदम टंकी फुल होइ गया डबा डब। आहा, अरे बड़की जिज्जी इतना नीक खाना बनाए दिहे रहो ना कि एकदम पेटवा डमाडोल होइ गया बाटे। आ जा बड़की जिज्जी, खेवाए दिहू खूब, हमरे तो अंघाई लागे लाग, जात है तिनकी से ओलर के सोइब, तबे वही लागे धान उन काटब। अरे बड़की जिज्जी, अंघाई हमरो बहुत कस के लाग बाटे। और जबले हम सोए नाई लेब दीदी एक्को नींद, तब तक हम एक्को टहल के नाई पाइब। ला मार लिए कि नींद ही लागे, तब फिर ओकरे बाद धान उन काटब। अरे मोरी बहिनी, ठूस ठूस खा लिही भतार काटिन और तब के सोए गई। और आज धनवा ना काटा रही तो मारी बुढ़िया भद्रा उतार ली। आ हुए बहिनी, ला पहिले हमहू खा ली, फिर ओकरे बाद देखा जाए। हाँ बहिनी, फुरे बहुत नीक बना बाटे। और एक तो बहिनी खेते ओते में खाना बना दियो ना, अरे बहुते राम जाने टेस्टी रहला। खइले खइले मोटका खइले, खइले खइले सब्जी पूड़ी। हो देखा भतार काटन के, पठए रहन धान काटे के, तो यहाँ सब जनी पिकनिक मनावत हैं। केहू खाए खाए परा बाटे, केहू सब्जी पूड़ी काटत बाटे। हो देखा बहिनी, कुल मिली खाए के फरहर होइ गई, और जैसे खाए बैठन वैसे बुढ़िया फाट परी। अब तो भय बहिनी जहमत, अक्को पूड़ी नाई खाए पाएन।